सरजू पार से आयल नैया, अरे वहाँ पर लादल खटोला, खटोलवा सोनवन कई। सरजू पार से आयल नैया, अरे वहाँ पर लादल खटोला, खटोलवा सोनवन कई। सोने के खटोला मा पैसो दुल्हा कई बहिनी हो। सोने के खटोला मा परसो दुल्हा कई बहिनी हो। अरे गलवा मा पड़ी गई ददोर, खटोलवा सोनवन कई। अरे गलवा मा पड़ी गई ददोर, खटोलवा सोनवन कई। दौरत धूपत आवै भैया कवन हो राम। दौरत धूपत आवै भैया कवन राम। अरे एकर बतावै दवैया, खटोला सोनवन कई। अरे एकर बतावै दवैया, खटोला सोनवन कई। मिरचा कई बिया भटकोइया कई फलवा हो। मिरचा कई बिया भटकोइया कई फलवा हो। जा बड़की जीजी। अरे सेमर कई झुआ झलगावा, खटोलवा सोनवन कई। अरे अब गबो करबू कि खाली खिसिए न पड़बू दोनों जनी? अरे बड़की जीजी, वैसे तोहार गवनइये बा। अरे सेमर कई झुआ झलगावा, खटोलवा सोनवन कई। खटोलवा सोनवन कई। खटोलवा सोनवन कई। अरे मटका बनइबा का लड्डिया कि खाली गवहिन मा ध्यान लगाए है सब जनी बैठी बैठी? लिया बहिनी, आ गइन बूढ़ा टूढ़ा। देखत यह बहिनी, इतना लड्डू बने बने धरे ही, बूढ़ा के देखातउ नहीं ना। ये ना हो बूढ़ा का जानी कहाँ से आई गई। अरे बहिनी, जब से बेटियन का देख ले हैं, तब से हमारा बूढ़ा उछर के माछर होइ गए हैं। एक जगह ही बैठे इनके रहाइसिन नहीं होत बा। भिनौखा से जुटी यह सब जनी, मुला अबहीं तोहरे सबके लड्डू तैयार नाय भवा। जब यह लड्डू ये हमें बनवा के हुआ, तबले हम कब्बे न बनाए चना के धई देहे होतेन। का जनी कैसे कहीं इन्हन करत ही, इन्हन के हथवा त सैरियाबे नाय करत है। खन यहाँ लुपुर लुपुर करिहें, खन वहाँ लुपुर लुपुर करिहें। का जनी का भिनौखा वैसे बनवती रही ना भाई, बनाई नए भाई। बहिनी का जनी कवन बारह बिंजन बनाई डारती हैं तीनों जनी। हे लखा बूढ़ा, एम्मे टेम लागत, वैसे ना बनी जात है। मुरई गाजर ना भवा बाकी उखाड़ लिया भर रहा है। अरे मटका केतनी देरी लागत है। आ इहो ना कि अकेले बनावती है, ना कह दिया कि बेचारी अकेले बा, काव काव करबे करे। तीन तीन जनी जुटी है भिनौखा से। का जनी कवन रेसिपी बनावती है, ना बनाए हुआ बा तोहरे सबका। ई लड्डू आ कि बीरबल के खिचड़ी होई गवा बाए। तीन तीन जनी जुटी है तबो तोहरे सबसे ना सपरत बाए। इहे लड्डू ये अब्बे कहती तो अब्बे हम घंटे भर में बनाए के धई देते न खाली अकेले। हाँ, हाँ, काहे ना बूढ़ा, काहे ना? मुरही गाजर भवा बाए ना, भर्र से उखाड़ के धई देबू। अरे नाही बहिनी, मशीन होइ गए हैं बूढ़ा, छापी छापी धई दे हैं अब्बे लप लप। अरे काहे देबू हो ललका जीजी, बाटी तो बूढ़ा बनावे लायक। अरे काहे दे रखी नाही, इनके सब खाली कहा थी ना, अब्बे बनावे कह दिया तब ना बनाई है, तब ना सपरे। करे ललकी दखिनाही, तनहन का आवा रे खुसुर फुसुर लगाए यहाँ? अरे मोरी मैया, देखत है दखिनाही, एतना धीरे धीरे अपन सब बतला जात बा, तब बुढ़िया सुनी लियती बिया। अरे ललका जीजी जानिउ नहीं, बुढ़िया के 72 छेद बा कनवा मा। अरे अब्बा कौनो नीक बात ही होत ना, तब ना सुन पाउती बूढ़ा, ओकरे त 10 दाएं बतावे के परत। हाँ हो दखिनहा, और झखरवा वाली बतिया तो तुरंत समझ में आ जात है, चाहे केतना धीरे से बोला, वका त लप से सुन लई है बूढ़ा टूढ़ा। करे का बारे ललकी दखिनाही अपने में बतला लियत यहाँ खुसुर फुसुर? देखत यहाँ हो ललका जीजी, देखत यहाँ कैसा ऐंठती है बूढ़ा। अरे हम कही जवन कहे के बा हमारे मुँह पर काहे नाई कहते हो? का बा हरिया दोनों जने खुसुर फुसुर बतलाती है? अरे मोरी मैया, जैसा लागत बा हमारे सब डराए जाबे बूढ़ा का। देखत नाई है ललका जीजी के समीर बोलती है बूढ़ा, जैसे लागत बा अब अपने सबका खाए लई है। यही तो हमार दई है सुलगत है, यही सुलगत है हमार दई है। अरे सुलगत नाई हो बूढ़ा, बर के कोयला होई जा तू, कोयला। अरे हाँ, उहे, उहे। अरे आखिर अम्मा भिनौखवे से चूल्हवा बारे है, तब बनौतिन तो है। अब बारे है, जैसे से आचार बा, वैसे से बनत बाए। कुल तो बनाए बनाए धे दे है, इहे एक घान पकौड़ी कहन लावा बनाई दी है बचा रहा। अब 2 मिनट में यहाँ तैयार हो जात बाए। अच्छा बनवा हाली, बनवा, बनाई लिया। एक घान बचा बा तो बनाई लिया हाली हाली। हम तो कही अबहीं पारा बा कुल बनावे का। नाही बूढ़ा, बस ये एक्के घान बा, ये पकौड़िया छान दी, बस बन गया, तैयार है बा कुल। अरे अम्मा, बना लड्डुआ वड्डुआ कि ना अबहीं? हाँ, कब से इंतजार करत है, अब बने, अब बने। अरे हमारा बच्चा, हाँ बहिनी, तैयार बा, तैयार बा। अरे भौजी, बन गवा बा त लावा दिया, अपने गदहरन का दी खाए, कब से मांगत है लड्डू लड्डू करे हैं। लिया बहिनी, अबहीं पकौड़ी छनतै बा, इनके सबके दलिद्दर नाधि दिहिस। दिया खाती यहाँ बहिनी ही गरम किन कराई है, माँ से मारे हैं, एकदम छोरहा नाधि देहे हैं। का कहियो मोटका, का कहियो? हे हरिया लखाता हरिया। अरे का अम्मा, हम का कहेन? नाही, अबहीं कहियो ना है, करई है माँ से छोरहा नाधे हैं। अही रे मोरी मैया, जा बूढ़ा, तू तो झूठहिन कान उटियरे रहा थी। जतने न तोहरे सबका बोला, वतने खोपड़ी चढ़ी जाती है। खोपड़ी पर ना त कांधे पर तोहरे चढ़ी जावा जात बाय हमरे सब। कंधवा पर चढ़ी जावा जात तब तो भले न रहत हो ललका जीजी, मुला अपने सब ओसहाई ना है। हाँ, यह तो सबसे बड़ी दिक्कत ही बिया है। हाँ, तब तो बूढ़ा हरदम टपर टपर बोला करत ही। अरे ललका जीजी, जो चटकीला इस पतोह पाए होती ना, त इनका मजा आवत बूढ़ा के। अरे ललका जीजी, इनका तो चटकीला इस पतोह चाही। हाँ, कि बोलते भर में इनका हुमुक दिए। हाँ, तब ये ठीक रही है बूढ़ा। अपने सब जतने ना बोले तो उतना इनके सब मारे हैं, नरक मचाए हैं। अरे बहिनी, तब्बे ना बूढ़ा बोलती चटकीला से। अरे ललका जीजी, अपना सबका वैसे करे चाही, तब्बे बूढ़ा तरहते होई हैं। हाँ, नहीं अपने सबका अंगुरिन पे नचाए रही है अपने। का बा तोहरे दोनों जनी का बस खुसुर फुसुर लगाए यहाँ? अरे मोरी मैया, लिया बहिनी, बुढ़िया कनवा बहुत तेज बाटे, बड़ा फैलहर बा, बड़ी जल्दी सुन लिया थिन बूढ़ा। अरे ललका जीजी, मुँह बंद रखा, बंद रखा। अच्छा हे अम्मा, तै उठ हियाँ से, उठ। एक प्लेट लड्डू लै लिया, जा गदहरवन का दिया, गदहरवन खावे, और नहीं त हियाँ बैठी रहबू तब भौजिन से झगड़े करबू। हाँ, बिना मतलब के त्योहारन के दिन झगड़ा कइ लेबू तब नीक ऊक नाहीं लागत है। अरे या ललका जीजी, का रे दखिनही? अरे ललका जीजी, त जैसे लागत बा नंदिया बदल गई बा। अरे बहिनी, जानिउ ना, ससुररिया में जाए सबका अकिलिया ठिकाने आइ जात है। हाँ हो ललका जीजी, पहिलावा कैसे अपने सबसे बोलत रहिन ही, अब कैसे मिठुआई मिठुआई बोलती हैं। अरे बहिनी, ससुरारी कमाल है, ससुरारी के। अरे उठा अम्मा उठा, हमरे वरिया लखा, हमरे वरिया। लड्डू ये लेके जा गदहरवन का दिया खाए। दे दिया गदहरवन खाए और तू बैठ के वहीं खटिया पे खा। और जवन जवन ना बना बा, अब हम चलते ही बनवाइ लिए हाली हाली। तो यह भौजी वौजी छुट्टी पाइ जाए, खाइ लिए गरम गरम। कहो भौजी, ठीक कहत है ना? अरे हाँ बहिनी, हाँ ठीक कहती है। उठा अम्मा हो, उहे बड़का प्लेट वाला लड्डू ये ले जा, जौन हम ढेर के बाए। अब केतना बचे बा, अब हमारे सब बनाइए जाए, लेके जा तू खाओ, गदहरवन का दे दिया खाए। हाँ ले जा अम्मा, ले जा, गरम गरम खा जा। ई ठंडिया में बढ़िया गरम गरम तो खाए मजा आवत है, सराने पर कवन मजा मिले। अच्छा ठीक बा, हम लेके जात है लड्डुइया। हाँ जा जा अम्मा, जा जा। हाँ भौजी, बतावा कौनो काम करे के होए, हाली हाली करवाई ली। तो यह तोहरो सब हाली छुट्टी पाई जा और चारों जनी मिल के खावा जाए तो फिर। अरे नाही हो नंदरानी, आए के बैठती हूँ। यही चूल्हा कारी आरी बैठी रह जा सब जनी बढ़िया आँची के लगे, यही तापा। ये खाली एक घान पकौड़ी ये छाने के बा, बाकी सब बन गवा बा है। अच्छा ए भौजी, तिनची एक आध ठवर गाना वाना गावती, बढ़िया मन मनसावन हुआ त। हाँ, ससुरारिया में गए रहे तो खाली कामे काम, कामे छुट्टी ना मिलत रहा, कवन गाना बजाना हुआ कहूँ हुआ तई नहीं रहा। हाँ, बड़ा मन करत बा तहर गाना सुने का। अरे हमार नंदरानी गाना सुनी है आज। कहो नंदरानी, हुआ ना गाना सुने के पावत रहू? अरे नाही हो दखिनहा भौजी, जैसे हम हैं वैसे हमरे ससुरारिया के मेहररुओ हैं। ना हमें कौनो गाना बजाना आवत, ना वनही सबका कौनो गाना बजाना आवत है। और ना तो हमरे सबका छुट्टी मिले कि चली 4-4 घंटा ले बैठी बैठी बतलाई सबसे। और जब हियाँ नैहरे रहत रहे तो सबके खिया रोज उड़ी रहती रहे, कहूँ चटकिलिया खिया, कहूँ चंपाकली खिया, कहूँ अनारकली खिया, कहूँ श्यामपति खिया। अरे भौजी, बहुत मजा आवत रहा मुला पहिले। मुला भौजी, अब त जहाँ शादी बियाह होइ गवा, घर से बहरे निखरे इनका नाई रोजी हुअत। हियाँ रहत रहत बढ़िया, कहूँ सहेली खिया जाई, कहूँ बाजारी जाई। अरे बहिनी, जतना मजा नैहरे में रहत, वतना मजा ससुरारी में नाई रहत। अरे नाही हो ललका जीजी, ऐसा बात ही नाई ना। जब कहूँ बढ़िया घर में बियाह होइ जाए ना, तो मजे मजा रहत है। जब अपने मन के बढ़िया दुल्हा और बढ़िया बुढ़िया बुढ़वा पाई जाए, तो काहे ना मजा रहे। अरे मुला बड़की जीजी, सबके किस्मतिये में रहत कहाँ। हाँ बहिनी, ई तो बात ही है बा, सबके किस्मत में नाई रहत बढ़िया परिवार मिले। अरे बस करती हो बड़की भौजी, गौनैया गौती हो का अट्ठावर। अच्छा लिया हमार नंदरानी, जब गाना सुने चाहती है तो तुमका गनवा सुनाई देती है। हाँ सुनावा हो बड़की भौजी, सुनावा बढ़िया तड़कता भड़कता कौनो। अरे बहिनी, हमार नंदरानी तड़कता भड़कता गौनई सुनी है। अरे सुनावा हो बड़की जीजी, सुनावा हमरे नंदरानी का तड़कता भड़कता गौनई। अरे काहे ना बहिनी, काहे ना, जरूर गाउब। कहाँ गया राजा जादुइया हमें डाल के,